साले। ई का बाटे? ई तो चिलम खाना लागत है। ई भगवती गाड़ा गांजा न पियला का? रुकत बतावत ही। अबे साले। हे सुनत हा? ई का बाटे? भगवती गाड़ा सुनात ना। अबे साले। का बाटे रे? सुबेरे के पार मार के हालत खराब कर दी। हालत नहीं तो शरीर नक्शा बिगाड़ दे मार तुमा। का रे भगवती गाड़ी तक गांजा पियत है? ई हमार ना अटा है, ई उमाकांत और काका के अटा है। चिलमिया हमका रखे खातिर दे रहे हैं, समझू? अबे साले। भगवती गाड़ू, तू हमसे झूठ बोलबे? अबे ये तो साले। का एक बात बता दी, उल्टा जिन बोल बता देते, जो बता दी उमाकांत और काका के अटा है। अबे जाए साले। के उमाकांत और काका के बला के लेके आवा। अगर ई बात झूठ निकल गए, तोरे शरीर के नक्शा बिगाड़ देबे का, जान ले। जाने बच्चा। हाँ काका, बताओ। गांजा पिए राजा, आ दारू पिए चोर, आ तमाकू खाए चूतिया, जे थूके चारू ओर। ए यार काका, तू ही दू जने हमार जान बचाए सकत है। अरे यार, गोड़ ना पकड़ा, बतावा कौन काम है, जौन तोहार करे लायक होए, ओका कह दियो। अबे यार साले। काका यार, की सामान खातिर जानता है, ओका तुम्हार मेहरारू जनबे करता कैसे बाटे। का हो रवि भाई, इतना है? चला हम एका कह दी। अबे साले। चला। चला। वह देख ला काका उमाकांत आई गए, जाके पूछ ला के के सामान आटे। अबे साले। का काका, उ तोहरे सामान आटे? हाँ, हमरे सामान आटे। अबे लावा साले। दिया। पक्का तोहरे सामान आटे, झूठ तो नहीं बोलता है? अरे अपने सामाने केहू झूठ बोले, हमरे सामान आटे, लावा दिया। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, ये कहाँ फंस गया भाई? भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ अबे साले। हमार सामान ना बाटे। देखे भैया, हरे आदमी का इस तरफ सुधारे के चाहिए। वीडियो अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब करिए और वीडियो को लाइक कर दीजिए। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।